इनका हम इतना सेब संतरा खवाए खवाए फुलाए हैं। खेते बारी घूमत गया, यहाँ फलाने मरचा तोड़त, बड़का मरचा तोड़वावे निकरिए। इनका हम आज चापत चापत चमड़ी काट। ये पंडित तोरी ताई, आलू छाँट ले, ताई उबाल ले, ये भगवान, गैसवा चुका बा। आ ई हमार मनसेधू इतना नीच बा, न एकरे गैसे के सुध रहा था, आ न घरे के गृहस्थी के सुध रहा था, का करई का है, का धरई के है, कहा त घुड़ुक के चढ़ बैठा था कि तू कहे ऐसे बोलत या। अब आज हमार दिमाग इतना बेकार बा कि एक आज हम ऊंच नीच सुनाई देब, ऐसे हम होइ जाब अलग, या अपन बनवाई बेले, हम अपन आराम से एक रोटी बनाउब ऐसे ऐसे, आ खाबै। अब सुन, पहले आलू के दू चार ठे छाँट ले, बताबे भरे कुछ छाँटबो करब। इनका हम छोड़ो देबै, ना अपन चूरे के पेलर समझ में आवे। होई गवा, इतना हम खाबै करबै चार आलू। इनका कहा तही, देखा तो भैंसा के नहीं सोवत है, सुनात नहीं बा, नहीं सुनात बा का तोहका? आ? देख ल्या, ऐसे तरह सुसुआत है, गाड़ी का सोच रह रात दिना। हुड़ुक की नहीं लखा कहाँ। नहीं सुनात बा का? चली जावा, लगे का मुँह चोकड़ा दिया है। चोकड़े ओकड़े कहा था तो का सुनात नहीं बा का? कितना काम धंधा करे का, तोरे कुछ काम धंधा करे सुध रहा था। मतलब तू पेलावत ये भैंस से बना। अब तू कौने भैंस से कम है? हम नाई, हम है तो बड़े खवा अरे गई। तोहरी मार के उठ गया ना भाई। हाँ, तो ठीक है, तो उठ गया, फिर करत है, कौनो काम करा, सुबह 2 बजे जब खटिया ही पकड़े रहा था इसे। का करी? हाँ? का करी? गैस चुका है, मने कहा था कि गैस भराई दे। अब मतलब कोई कतवार दुनिया भर के काम यहाँ घर गृहस्थी गाँव में। देश का आदमी सरसा और बर्रा और सब मनई नहीं यही देखत है, लिया गिरावत है। और क्यों मन से हाँ? हुआ? वो क्यों मन से हुआ? तो वो करा तो बा, तू का करत है? का करत है? ओकर मेहरारू देखा नहीं ये बोला। बोझ वाला कि अब आ जब गाड़ी पे मेहरारू कहाँ से बोली? दिन में सात मेहरारू सोवा था। हम देखत है काम करत बा। का काम करत बा? एक बात बताई, टीव टीव तो हमसे तू जी करा करा। दूसरे के देख के आँखी ना फोड़ा करा। तो ठीक है, हम तोहका भैया ना बनाई खवाई पाऊ, आउ आपन तू अलग बनावा खा, हम अपन अलग बनावा। का हुई रहा हुआ सारे के? हम क्या करब, हम अपन अलग बनाऊ खा, ठीक? यह अपने भरे चावल चलते उबाले या लकड़ी उकड़ी कूड़ा कबाड़ से। तोहार बाप ससुर नहीं कमाए रखे हैं, चल रही है। हम कमाए के खाए ले, हम केना डरवावा, ठीक? कहाँ रहबू? अब यही घरे में रहब। चमड़ी काट ले। आधा हमार हक है, ऐसे बटाए के डोरी लगाए लेबै, आधे रहब, आधे पति रहा। ठीक है, जा अपन, अपन जौन करे फिर करत हो, नहीं करत हो, और हम अपन कह ले, मरचा घरे में नहीं बा। मरचे नहीं बा ना? हाँ। मरचे तो पंडित भाई के हम तोड़ लिया। हाँ, अब बर्तन वो माजे के है, कपड़ा उपड़ा धुले के है, के करी ओका? आलू बैठा दे। अच्छा, अच्छा, सालू ले मैं धोबे के नहीं। हम सब धोए देब, तहूँ को धोए देब। तब तो बहुत नीक बात है, बहुत सुंदर है। जो गलत रहा थी, भैंसा बना। जा फिर मरचवा ले आवत है। खात है, कम फूला। बहुत फूला है भैंसा में। हम का पचक गए, दवाई ववाई छिड़के, चड्ढा चलते। हाँ, जा, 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 तोड़े आवा, जा, हम आपको काम धंधा कइले। का बताई, चले खेते में देखे नहीं, कोनो मरचा उरचा तोड़े सारे हमार। एक किस्म मरचा खूब फरा हुआ। अरे यार, का बताई, भेजे बा मरचे के, कहे हम आलू बैठा है, तो पंडित भैया उचर भाई गिरी बहिनी के चोरा, गिरी बहिनी के साथ बेकार है वो भाई, चरचराए दोपहरिया में। जाते हैं, तोड़ के चला आओ, जौन होई देख लेब हम। का बताई, ये मनसेधुआ के पटरी नहीं खाता है, आओ गैसो चुका है। चल तई अगर आज कौनो बेटहरा मिली त आज हम पटरियाऊ, 1000 लहाऊ, भराऊ गैस, आ एका हम मारब चूल्हे भाड़ में, भाड़ में झोंक दे। अब हमरे दिमाग अब बहुतै बेकार होत है। चली पहिले त बताई। का बताई? त दुपहरिया के समय है, अबे खेते बारी में केहू नहीं देखात है। का बताई? ई मेहररुआ के बड़ी नीकी है यार, और दुपहरिया में तो देखातो नहीं, इसी कहीं कहीं मजे ले का जौन है। चलिए देखी तो पहले। चल भौजी। हाँ बच्चा। कहाँ है दुपहरिया में? दुपहरिया में ऐसे तोरे भैया है बहुत बेकार। बैठा, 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 आओ। ऐसे बैठा भौजी। अरे, मर गए, गए। देख, देख, नहीं गिर जा। पकड़, तू पकड़। अरे, पकड़ तो नहीं। धान गिजात है, यहाँ ऊँच खाल खेते में है। आओ, बताओ। तोसे नहीं बताए। हाँ। हमारे मनसेधुआ बहुत है बेकार। काहे भौजी? तब, अरे, वो कौनो काम का ना काज का, आई जान ला कि एकदम बेकार, वैसे जैसे हमेशा ओलराई रहा था, हमेशा जैसे ओकर किडनी उडनी मतलब गड़बड़ाती है। अरे नहीं, सही सही बताओ। तोहार आदमी ऐसे नहीं बोले हो। जा चूल्हे भाम, एक तो हमका अच्छा नहीं लगते, मार मोट के है। मेहरारू के एत्ते एत्ते देखित रहा, तो वो के एत्ते एत्ते निकल गया। तब भौजी देखा था भैया तोका बनवाए दे हैं। अरे भैया नहीं बनवाए हैं, मान के चला, ये नैहरे में हमरे अम्मा बाबू घरे रहे रहे, वही कहा था। हाँ। हमसे तू मोहब्बत कइ लेते और हम मारे बोली। तोसे? हाँ। का भौजी तू ऐसा बतावत यार, तोसे हम मोहब्बत कइ ले। हाँ? अच्छा, तोरे मेहरारू नहीं बा? हमरे? हाँ। हमरे मेहरारू बा। हट, तभी तो दिन मतलब बक। पहले सुना, सुना, हाँ। मेहरारुआ बा, लेकिन जान ना पाई। हाँ। लेकिन तोहरे घरैया तो जान ही का करी? अरे, ओका हम छोड़ दे, वो बहुत लोढ़ा बा, हमेशा ही बोल रहा से। ऐसे हमेशा करत रहा। अच्छा, तो इतने समय तोहरे घरैया कहाँ है? मोरे घरैया कहाँ है? बगिया में मरचा उरचा कान कहाँ कहाँ तोड़े। मरचा तोड़े? चोरा के मरचा तोड़े गा है। कब भौजी हमरे खेतों में न जाए तोड़े? तोरन खेतों में लगत गवा हुआ है। और हिया के बोए न मरचा, हमइन बोए ही। अरे भाई, चला जाए, तैसे हमसे बतलाए ले, तब फिर और सब बताओ, का हाल है? और सब ठीक है, अपन बताओ। तब बोलबा, बोलबा हमसे। अरे भौजी, कैसे कहीं देखा, तार पार्टी उटी पार देते, बिगड़ तार मेहरारू ना पारत होई। नहीं, हमार मेहरारू नहीं पारत, बात सही है। लेकिन दढ़िया तो है, तई तई पकी लागत है, देखा अबे हम कब जवान है। हाँ, जवान देखाती है, बहुत नेम टेम है भाई। हाँ। तो कहा थे, हमरे गैस चुका है, अगर हो सकत तो 1000 दे देते। अपने मेहरुआ से न बताए, गाँव देश में कोई लखत तो नहीं बताई, देख लेने कहीं के मेहरुआ एकदम लुबलुबाई में जवन बेटा है, तो पकड़ ही ले। अरे भौजी, दोपहरिया में क्यों नहीं आई हुई? तो चला ठीक है, फिर कहा थे, पैसा तो लगा हो तो 1000 दे, तब गैस में भराई ली। अरे मोरे रानी, तोका 1000 नहीं, तोका हम 2000 दे दे। अरे राम, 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 दे दे, बस 1000 मान ला गैस खोई गवा, हाँ। 1000 सिंगार उंगार के होई गवा। यार सिंगार हम लिया देब ना। हाँ, लिया देब। वो लिया दे, तू पैसा अपन 2000 धरे रहा। चला ठीक है। तोहार गैसवा चुका है ना, हम गैसवा के पैसा अलग दे देब। चला ठीक है, ठीक है ना? जा देखा है, तोहरे के मेतने के बदन बहुत है जंगल चोर, और ओकरे जांगर नहीं कमा तो मात नहीं, उस चोरन की चीज जिंदा खात है। आ इतने के बदा भी इतना मरचा तोड़ के अरे दोनों जेब में भर ले। भौजी, ये मरचा के, मरचा परचा जाए, जब तू मिल गया तो खुद मरचा आएगी। अरे, लेकिन ओकर देखा जाए अरे, कम से तोड़े कम। दे, तोहरे मन से दुआ है तोड़े ना। हाँ। तो ले जाए तो तोड़े अरे, दे। पता नहीं हम कौन लिया जाए तब। नहीं, क्यों नहीं लिया अकेले? भैया वो सीधा है, अकेले जाइए ना। वो तो का सीधा देखा था। सीधा हमको देखा, हाँ। चलिए, हम घरे नहीं तो मान लो कहीं काल पहुँची नहीं गए तो कहीं कहाँ चली गई ना, जान ना पावन। तो का बताए भौजी? हाँ। ये क्यों देखा तो खा नहीं ना, आओ चले खेतरिया कह दिया, नहरिया कह दिया। चल। आओ चली। नहीं, उठाओ, मुको उठी, मैं बुलडोजर है। तू इतनी मोट हो गया तो का उठावे ही पड़ता है हमका। अब तू खाओगे ना तो और मोटाई जा, जान अरे, हम तो इतना खवाओ तो भैया का खवाई है? अरे, वो कम खवावा था। अरे यार, मरचवा खेतवा में तो आई गए, पंडित देखात हूँ नहीं यहाँ। का पूछी पछोरी, तोड़ ले। तोड़ ले, ओकरे बाद दे आई, हम देख लेबे। ये घुस जाए, ये बस बता, ये पेल दे। तीन चार एक आदमी उठी जेब में भर ले। जाए। शांत भाई। एका मेरी हम मरचा खवाई, टमाटर खवाई, सुबेरे सुबेरे हमार दिन नहीं पार हो। झाड़ू लागत। अबे? और पंडित भैया जय राम। जय राम, तो आज सरगई जाए। हाँ। ए, हमा तू का करता हमरे मरचवा में? मरचा तोड़ते, मरचा। का होई मरचा? अरे चटनी खाए के मूड है यार भैया। इतनी दोपहरी में तू मरचा तोड़े आया है? अरे हमार मेहरारू बीमार है, ओका अस्पताल में भर्ती करे, ओका मरचा पीस के पियाओ। अच्छा। अरे यार पंडित भैया, मैं रोवाई छूट दे, वो कहा थे, तू बतावत है। तोहार मेहरारू भर्ती है तो मरचा पियाओ, नीक हो जाई। तू कहत रहे हमका मरचा पीस के पियाए देवा, हमार जौन एक फेफड़ा है, वो लग गा, कीटाणु, कहत रहे मरचा। किडनी? हाँ, किडनी ना ही बेकार भाई, मुख फेफड़वा। तो मरचा तो खबर सही हो जाई। कहा देखो रोग भाग जाई सब। अच्छा। हाँ यार पंडित भैया यार, तोड़ ले का पौवा आधा किलो, रोज पीस पीस पियाओ वो का। खा कहते हैं भाई भैया पातर हो। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे यार पंडित भाई समझा करा गाँव के तोड़ ले, तोड़ ले। तोड़ ले भाई, तोड़ ले। हाँ, तोड़ ले ना। हाँ। वही पियाओ तो दीदू पिया दे यार पंडित। क्या सारे? तोड़ ले हम निकले हियाँ से। चल, मोरा मेहरारुआ का यार भाई, कौने लौंडा के एकै जवानी है तो बलबलानी है। अरे बुजर, हमार का कहाँ छोड़बू? कहाँ हम वही तो यार भाई सब दिखा दिए। एका हम इतना सेब संतरा खवाए खवाए फुलाए है। खेते बारी घूमत गया, यहाँ फलाने मरचा तोड़त, गड़का मरचा तोड़वावे ली करिए। इनका हम आज चापत चापत चमड़ी काट ले। कस रे? ए छिनरा सारे, ए पंडित तोरी बहिनी का। तो का भैया? सारे चाप के मार दो है, जानता है ना ज्यादा। काहे बरे? छिनरा कैसे गाड़ में मेरा ऊपर? तो हमें रहू का? तो का सड़ुआ लगा था तो है। अरे यार, तू के हमार मेहरारू भर्ती बा हुआ। कहाँ बलबलान यहाँ तो? एक बात बताई। हाँ। तू काम काज के नहीं है भाई, नहीं हमका नीक लागत है, मेरे साथे जाते ना। काहे? हाँ। ज्यादा उनके मतलब मीठा था का? हाँ, बहुत हमका मीठा ज्यादा रुपये पैसे प्यारी है तो। का भौजी, नहीं इनका द्वारा में? हाँ, देखा तो जो का जाना था? हमारे के जोड़ी अच्छी लागत कहूँ। का तोसे बड़ा ही है दू पूनम। कभौ नहीं देखा यार, हमारे इनके जोड़ी बहुत कभौ ना नीक लगी है तोसे। तोहरे शर्म लाज यहाँ चपकी जाती है मनसेधू आगे। हाँ? ये चोचला दिया जैसे बियाह करके ले आए हो। देखा कैसे हमका मारे न बहिना, ऐसे मारा कि समझा करा। आलू खाबू, मरचा तोरे हो जम। हम तोर कुछ न खाब रे, बस चल, चल, अरे, चल। का रे, रे? हाँ। रे, का कहे रे? ए सारे, हाथ छोड़ तोरी बहिनी का। हट सारे। ए भौजी, हाथ छोड़, हाथ छोड़। हाँ, बोल, का करबे ते? का करबे हम? का करबे हमारे से? हमरे मेहरारू सर हाथ में का करबे का? नहीं तो कहे हमार मेहरारू अस्पताल में भर्ती बा, मरचा ले जा, पीस खिया बा, के, का कहे, केतारू मरी है। तू तो झूठ बोले सारे, क्या कुछ बोला ना सारे। अच्छा, तो झूठ बोले। हाँ सारे। तेमा कौन गलती करे? हम का तो हम समझे, हम सोचे कौनो हमका का मालूम माई हियाँ घूमत यहाँ खेते में तोरे साथे। हाँ? तो हम का करी? हमार कौन गलती है? हमसे बोलिन, हम बोले लागे। सारे चपकत है, गलती नहीं है तो है। वो चपकत है, हम अपन नहीं बेकार, हम दूसरे का हम का करी? तो अपने के समझावा ना, हमका काहे कहा था? वही बात है भाई। जाना, हाँ। अब तू दूसर अपन कइले है, अब हमार चक्कर में ना पड़ा। रंडी लिया, ये रंडी खाना का तू अपन जा ली, चाहे रंडी लिया, चाहे भुंडी लिया, चाहे भिंडी लिया। दूसर लिया है? हाँ, जा लिया। हम और रखे हैं। हाँ, जा बस। चला हो, आवा चली। कहाँ बे? का मेहरारू रखे? घरे जाते। ए, रुक जाता हो, तू का रखे है? माई लगे चला, जो कहा ताई, तू मेहरारू रखे है? मेहरारू नहीं रखे, लौंडिया रखे, लौंडिया। ए, हम तोर सगरे जब चलाओ, चली हो, ए, घंटा नहीं आई, अब वहाँ छिलवाऊ सारे जाबू। ई बहुत बेकार है, चला। अब उहे सारे के जाबू तू अब। समझ। अब नटवा के जाबू सारे के। हम, चला, चला। हमको छू पहले, तो अरे। अब छेकड़ा ही का धा दिया, हट गया मैं। एक बार बताई ना। ऊपर वही सारे के पंडित लोग जा सारे के। मनई बटोरे, आधा बाट कोई हम रहब, ठीक? उखाड़ लियो, जाओ उखाड़ नहीं, हम ना जाबे। तो भौजी, हम चली फिर। कहाँ? हाँ, बच्चा, तू जा, अब भाई मिलबो ना? हाँ, हाँ। आए अच्छा। अरे, सारे आए जाऊँ, करो, बहन आए। नहीं, चल, आवा, चली, चला। हम तो हक्का, हम चापा जान दिया ना, चमड़ी काट ले तोहार हम। चलिए, तो सलाह दिया है खेत से मार के। हम तो का ना रखब रे। अब हम दूसरा बियाह कर ले महू। हम चड्ढा, एक तो ये चड्ढी, चड्ढा लिया दे, पैंट बुशर्ट वो उतार के। ये का कहीं बर्बाद कर दिया सारा, सार पंडितवा लग गया पैसा हमारा। वही सोचते सार तेल का हो चुका, हम मरचे चुका। ये माई बगिया में छर्रा मार दिया। कस रे? हमरे घरे जाए ना। हम वही घरे जाब। अपने माई बाप बोला ले चली जाए फलाने के बिटिया। ना। अच्छा, ई बतावा। हाँ। तू तो वही कहा कि हम लड़की लौंडिया रखी है। तू लौंडिया रखी है। आज चाल चलन देख के। ना, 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 ई सब बात गलत है आटा। गलत? तू तोहका जब देखी थी, हाँ। ऐसे कह तू सोचत रहा था, चौबीसों घंटा तू सोचत रहा था। तू का सोचत है, बस ऐसे हम बताया। तोहरे सोची थी माई, हम नहीं, नहीं, हमार तो नहीं सोचते। हाँ। हमका पहाड़ ना पढ़ा, हम सब तोहार जानी थी, ठीक? पंडितवा के बैठी रहू बस। नहीं। आज जान गया बलाने। तू जब एक ही लड़की रखे हा, त मान लो ओसी हम बोलबे त भए ना। हमका देखे हुए लड़की रखे। तू अपने मुँहे बहिन कहे है। तोहरे बात चलन ना, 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 ये हमका बिलिल्ली देश के ना पढ़ावा, हम सब जानी थी। भाई बड़ा निकल रही है तेल लगा के। हाँ, हम वही रिकॉर्डिंग पंडितवा करे। करे, हाँ, घंटा करे, आजा। हाँ, हम चलते घरे, तू बहुत चलता यार, तो हम जल जिंदा जलाओ, जिंदा है। तो हम कुछ नहीं जिंदा जलाए दे। ए, फलाने के बिटिया तो कहना जला दे, नहीं फायदा ना है। फलाने के बेटा तो हम बारी जाओ। चल दे, बेचा या खेत बिगहा हो गया परदेस, तोका हम ना रखब। आधा हमरे ना हम ना रखब रे तोका, हमरे घर भाग जेते। हम जाते बेचल के। चल सही है, हो पटवा बहुआ। आवे ते जौन रस लीला रचत यहाँ ना सरवा के साथ, इनका हम आज हम छोड़ा, काट लेबा, इनका हम गुजरब आवे आज। हमका मरचा तोड़े भेजे, हम बकलोल समझे, कौनो बकलोल पाले परी है। हमका मोड़, भैंसा सब बना, आवा यार, इनका हम आज चमड़ी काटब। ए भगवान, ओ घरा में जाई कि ना जाई, इनका देख लेहे हाय, अबहीं हमका मरबउ करी। जात ही अगर काम बन जाई त रहबई करब, आ नहीं मार के भगाई त भाग जाई। आवा माई, तो के बोला है? अच्छा, ये बतावा। हियाँ चली जा, हम तोहार शकल नहीं देखे चाहिए। तू एका नहीं जानत आ कि हमारे घर में आधा हिस्सा बना। हम तो तू अगले पगल समझ हुआ। पागल नहीं, हे जब समझे आ गया। बियाह होत है ना, हाँ। तब आधे के मालकिन औरतउ बनत, आदमियो बनत। हम तोका ना रखब रे। तो तू हमका ना रखा, तू अलग रहा, हम अपन आधा घर लेके अलग रहब ना। का कहे संदीपवा ला, उ पागल है, मोट है भाई, मोट बुद्धि है। के तोसे बतावत रहा? तू सब दिन हमका पागल ही समझी। के तोसे बतावत रहा? हम चड्ढा रहे, तू पागल समझ का? के तोसे बतावत रहा? हम बताऊ, वो के कहे? जा, जाबू कि नाही तू? उठावा भाई फलाने माई, चल दे। ए, हेमू कहाँ? भाई, बाबा, ले ले, बाबा, तो जा, तत्ता लाई जरे, नहीं जलाई दे हम मार। सबे में भरे आ का? हम सब भर रेडी रखे, आज पहिले पहुँचे। निकला ही। तो आए ना अच्छा। निकल ले रे, तो हाँ, आए ना अच्छा, तो अपन लिया के लड़की रखे अच्छा। उछारी में। हाँ, हाँ, जा, जा, जल्दी जा, जा। ओका अगलन पागल समझ, निकल ले रे भाई। बेरामी गाड़ू आता है, बताओ। ई बेरामी गाड़ा हमका मारे बा, अब जात तो हइये यही, आउ हइये ही ना, एका बिगर मारे हम जाब ना आज। मार के इनका तबई आज हम जाब। तेरी, एहमू आओ। कहाँ लौटे रे? लौट यार रे। का मरबे का? हाँ। हे राम भाऊ, मुंह काम मार दो। ये दिन मार। अरे बाप रे। हे राम भाऊ। हम आज मार। मार दे। मार दे, मेरे नहीं करके आवत। जा। घर द्वार छोड़ जा, छोड़ जा हमारे।